देखो नानी लोग के, कैसे सोई है, तनिको खबर नाई है कि सुबेर होई गवा। ए गुठली, हे चुरकहिया, उठो रे दोनों मिली। जी लुकवाए लुकवाए ससुरारी से भाग के आवत ही सूते हमरे घरे। का बताई भैया बहिनी लोग, अबहीं एक्को हफ्ता नाई बिता है, आए रही होली करे। दई लइके कुल पठान है, चारों दिन बिता है तैसे आके फिर पहुँच गई। महतारी हुई नाई कुछ कहित है कि चलो आपन बिटिया हुए, अब भौजइये का सोचत होइहैं। ऐसे ससुररिया में करत होइहैं, बुढ़िया के संघरिया, देवरनिया, जेठनिया के संघरिया, तब कैसे बसर लागी? हमार तीनों पतुआ उठ उठ गई हैं, गोहूँ काटे रतिये के। अब ये दोनों जनी सूती ही, नाई कहती लाओ चौका बर्तन कैली, मोहार दुआर बहार लियाई, लाओ खाना पानी, चाय पानी कुछ बनाए पहुँचाई दी खेते महिया। जब दोनों जनी सोई रह जइहैं, पतोहिया हमार गोहूँ काट के अइहैं, फिर खाना पानी बनइहैं, तो भला इनके सबके काव कहिहैं, नीक कहिहैं? तब यह हुई कि तीनों भौजइया नाई रहाई देती नंदियन का। तब काव बहिनी, अपन बिटिया हुआ के नाते कुछ नाई कहब, हम एक्को दिन नाई रहाई दियब। अगर काम करिहैं तो हमरे घरे रहे बसर है, नाई तो हम अपने घरे एक्को दिन नाई रहाई दियब। आवत ही तान तान सूतत ही, हमरो दुई रोटी ठिकाना नाई रह जाई। जब 12 मास यहीं रहिहैं, एक्को काम बूत नाई करिहैं, तब केकर बेटवा पतुआ रहाई दिहैं बहिनी? खाली हमरे नाई, सबके बेटवा पतुआ ऐसे रहत ही। ए गुठली, गुठली रे, उठ रे, ए गुठली, उठ रे चुरकहिया भुरकहिया। दोनों मिली रात भर मोबाइल चलावत ही बहिनी, वह सिनेमा पिक्चर देखत ही का जनी काव काव कुल। रात भर जगिहैं और सुबेरे सुतिहैं। नाई उठत गए रे दोनों मिली, केतना हुआ इलाज है। का माई, का गुहार लगाई दे ई जुनिया? पछिलाहरे में से चिल्लाए लागत है कड़ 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 कड़। नानी लोग, 7 घड़ी बस सूतत ही, ओकर बाद पछिलाहरे में चिल्लाई था हम कड़ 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 कड़। हाँ माई, इतना तेज कड़कड़ाए लागे कि हम जाग के बैठ गए उठ के। पतोहियन का अपने तोक्को नाई जगाए नाई पावत ही डर के मारे माई, हमरहन के चली आवत ही कड़कड़ाए। सही कहत है गुठली, जानत ही माई अब नटियब चलनी है पतोहिए, कैसे जाए पतोहियन का बुलावे? तोहरे दुई जनी उठ के कड़कड़ाती हू, लड़त ही वही सूते सूते हमसे। हमार पतोहिए गई गोहूँ काटे, तोहरे का कुछ पता है? अरे माई, कब से तोहर पतोहिए इतना लायकदार होई गई? अब नाई हमार पतोहिए लायकदार रही, अब हम तोहरन के चाल समझ गए। आवत रही दोनों जनी फुसुर फुसुर कह के काने में ही हमरे सिखाए पढ़ाई देत रही हम्मे, हम सुन लेत रहन तोहरन के बात, लेकिन अब हम तोहरन के बात सुनब नाई। हम जान गए कि खाली हमरे सास पतुआ में झगड़ा करावत ही दोनों बहिन। अरे माई, कब से तू इतना पतुआ वाली होई गई दादा, बिटियन के तोहरे तनिको नाई मोह माया रही गवा। का बिटियन का मोह माया करी? हमार पतुआ रही तीन ठू, लेकिन कहियो नाई उठी होइहैं सुबेरे, सूत उठ के लड़ी लाग होइहैं। और तोरे बिटिया होई के लड़त ही सुबेरे में से। अच्छा माई, तो अब तुहें कामे से खाली मतलब है, हमरे सब ना आई। तोहर पतोहिए काम करत ही, तोहर पतोहिए रहैं। सही कहत है गुठली, माई के खाली उहे मतलब है, आओ तो काम करो, आराम ना करो इनके घरे। आराम करे के समय पे आराम कई जात है, नाई 12 बजे भर सूती रहो और जब करे तो करते रह जाए, ऊपर से केहू कुछ कह दे तो लड़ाई लड़ो। ऐसन सौतेली महतारी नाई करिहैं, जैसन आपन महतारी होई के करत ही तू। ऐसन सौतेली बिटिया केहू के नाई करिहैं अपने महतारी से घरी। ई नाई सोचत ही दोनों जनी, महतारी हमार पुरनिया है, ला हमरे ही घरी गोबर कइ लेई, भैंस चौवा हमरे ही चलाई देई। अब मोटकी ललकी दखिनहिया कुल चली गई गोहूँ काटे, अब चली हम खाना पानी बनाई बैठ के, और तोहरे दोनों जनी सोवो। तो तीनों जनी ना गई होती गोहुआ काटे, एक जनी रहती अपन खाना पानी बनौती। दुई मिली केतना दिन कटिहैं गोहुआ, तीन मिली रहिहैं तो कुछ सही गराई। इतना भारी परत है खाना पानी बनावे के, तब्बे तोरे नाई ससुररिया में टिकत ही एक्को दिन। भला तोरन का होई का गया है, इतना काम करत रही तीनों बहिनिया जब रहत रही। अब हमरे पतोहियन का झार समाई गया है तोरन का कि काहे करियन के पतुआ हैं तीन तीन ठो। हमरे पतोहियन के झारे रहे खुए, तोही अपने घरे रहो, हमरे घरे ना आवो। हम जानी था काहे केतना गुस्सा लाग माई के। अब माई नाई एक ठो कपड़ा लत्ता दिए चाहत ही। अबे होलिया के दिए रही, आवा गए रहा। सोचत ही फिर कपड़ा लत्ता दिए परी, दुई चार दिन रह जइहैं तो। तू एक ठो कपड़ा ना डेराओ माई, हमरे सब नाई आइब अब इतना जल्दी। हम एक ठो कपड़ा के नाई डेराई थे, तोहरे सबका चलुइया देखी था बच्चा। 1 घंटा तो लगाई दिहू लड़े महिया। अबलिक दोनों बहिन चाहे होती कि चौका बर्तन कइ भई होती, चाय पानी कुछ बनाई देती, नहारी पानी हम पहुँचाई दी खेतवा महिया। चल गुठली उठ, बनाई लिया जाए खाना पानी, पहुँचाई दिया जाए इनके पतोहियन का। बिटिया खेतवा में रहत रही 12-12 बजे भर, बतिया भुलाई गई, आज पतोहिए के पछिलाहर में भूख पियास लाग गए। हमरे तीनों बहिनिया काटे चली जावा जात रहा, अपनो चली जात रही संघरिया, आवा जात रहा तब बनावा खावा जात रहा, उ दिन आज भुलाई गवा। जा माई, तू खेतवा जाओ, एक आध पहटा कटाओ, अब्बे हमरे लइका आई थे नहारी पानी कुछ बनाए के। काव कही बच्चा, तोहरे सब खाली बैठ के खाए के चाहत हियो, अक्को तीन घुसकावे नाई चाहत हियो। चल रे उठ गुठली चल। काव बताई ललकी, अब तो हमसे चल नाई जात है, करिहाँ पिराए लाग काटत काटत, कटत नाई है, नरम इतना कटत है। अबही बहुत नरम कटत है जिज्जी, अबही और दुई चार दिन रहत बैरिया कस के चलत, तो लागे काटे लायक हुअत। कौनो मेर दुई पहटा और काट लियो जिज्जी, अब चलो घरे भाग चला जाए। काव कही ललकी दखिनहिया, करिहाँ जौन पिराए लाग तौन पिराए ही लाग। राम दे हमार चहम जियरा लाग है। या जुनिया भरे में हम दोहराए हुअत रहन चाय। बूढ़ो नाई सोची कि लाव ले जाई चहिया बनाए के दे आई, मोटकी या जुनिया भरे में पी हुअत रही चाय पानी कुल। अरे जिज्जी बूढ़ा का करे, चौवा चंगरे में बाझ गए होइहैं अपना, मुहारा दुआरा बहारी होइहैं, बिटिया उनके खर्राटा मारत होइहैं, जनते ही हो, दुपहरिया उठत ही। जाग होइहैं तो बनाए होइहैं चाय पानी, नाई बूढ़ा अपना बनावत होइहैं। यही चलुइया हुआ है, यही चलुइया पे घरा बसर नाई रहत है, तिसरिया आए आए पहुँचत ही नइहरे। भतार काटो लोग बरहमास ही रहिहैं, लेकिन आई कहिहैं कि कौनो सीजन पे कौनो काम करवाई दे। काव कही ललका दखिनहा, अब तो तोहरहू होइ गई संघरिया खेतवा में आवे के, नहीं बूढ़ा हमहू रही, अब तीनों बहिनिये रहे घरा, लेकिन एक्को मिली देखाए नाई पड़े कि लाव जाई कटुआई देई। हम नैहरे चली जाई थे जीजी, भौजाई हमार चाहे जौन काम करत ही, तो हमें हम हाथ बटाई दी थे, हमसे बैठे नाई रह जात है। कैसे कहत ही दखिनहा? अबही हम चली जाइत है नैहरे, तो चाहे जवन काम रहे हम करवा के आइत है। अभी परसलिए गोहूँ कटाएन है। भौजी हमरे कहीं रहइ देउ बहिनी, तोहार गरू दिया होई गवा है, तू नाई काट पइबू। लेकिन हम कहेन चलो दुई पहटा तू कटबू तो हम एक्के काटब। हमरे तो भतार काटिन कुल जारे भूजे वाली मिली है, एक नंद नाई है कि एक्को नंद हुए लायकदार। गुठली भतार काटी तो कुछ करतौ रही, लेकिन जब से बियाहवा होई गए, भतारे संहरी गए, तब से नाई कुछ करत। जिज्जी उहे लागत है बूढ़ा चली हई, मूड़े कुछ धरे ही, नहारी पानी लइके आवत ही लागत है। अब हम बैठी थे ललका दखिनहा, तोहरे दुनो जनी काटो, अब हमसे चल नाई जात है। कुछ पानी दाना पी लिया तब्बे हम काट पाइब एक्को पहटा। अब ललका दखिनहा के जंगरे धरा है, तू बैठो हमरे काटी। अब सभे समथाई लियो जिज्जी, तब वही लागे काटा पीटा जाई।